भाव है भइया तोहरे यहाँ टमाटरवा? काहे कहूँ? हे दुकानदारन का बढ़ी गवा भाव, टमाटर महंग होइ गवा। हे दुकानदारन का बढ़ी गवा भाव, टमाटर महंग होइ गवा। दादा रे आय, टमाटर महंग होइ गवा, माई रे आय। काव भाव है भइया तोहरे यहाँ टमाटरवा? काहे कहूँ भउवो दुई मेर पइबू का? जवन भाव कुल वर है, उहै भाव यहूँ है। अब भइया कुछ मुनासिब लगाई लेतेउ, मनिया मुँह कुस होई गए। खटलुस खटलुस बिना टमाटर का तरकारी हमरे सरकत नाई। हाँ, हम तो रोज दुई टमाटर भूज के तब खात रहन चटनी बना के। और हम तो भइया बिना सलाद के नाई एक और खात रहन। तो लई जाओ ना, केउ रोके है, बेचित तो है। भउवा बतायो नाई भइया। अब भउवा जौन पूरे बजारी में है, उहै भाव हमरे यहाँ है, 180 रुपया किलो। आग लगे जरी जाए, घरे एक पेड़ गाड़ देत रहन, पचासन ठौरा फरे एक्के लागे। जाति का टमाटर इतना महंग करे बैठा हो। तब ना खाओ, के कहत है? तोहरे लोग का हिम्मत नाई परी टमाटर खाए का, चलो यहाँ से। हे तरकारी में लागी गवा आगी गोरी, हे मन करत है कहूँ जाई भागी गोरी। हे महंगाई से जियरा ई तंग होइ गवा, हे दुकानदारन का बढ़ी गवा भाव, टमाटर महंग होइ गवा, टमाटर महंग होइ गवा। हाँ, तो भाव तो बढ़ला है हमरे लोग का, काव कहे क, दुकानदारन का भाव बढ़ गया है। हाँ, तो सुनो और अगवा। ए जियरा उबि गवा घरवा के खर्चा से, हमहू कचाई गन दाल भात भरता से। नाही भिंडी तरोई मने भावे, खाली टमाटर ललका नजर आवे। वाह रे जिज्जी वाह। अजब गजब परेशानी है तोहरे लोग का। तब और का, कुल मिली परेशान है। हे तू ही बतावा केतना दिन हम खाई कोहड़ा हो, लड़के मारई ताना जब जब लाई बोड़ा हो। हे नाइंसाफी गरीबन के संग होइ गवा, हे दुकानदारन के बढ़ी गवा भाव, टमाटर महंग होइ गवा, टमाटर महंग होइ गवा। दादा रे आय, टमाटर महंग होइ गवा, माई रे आय, टमाटर महंग होइ गवा। तो मेहररुआ वतने कलाकार देखात ही। अब सुनो मोछाड़े हमसे। हे नहीं लगई कहूँ काम धंधा हो, जिम्मेदारी से भारी है कंधा हो, दाम सुनते ही चढ़ जाई पारा हो, सोची अब कैसे होई गुजारा हो। कैसे लाई अदरक के दाम बड़ा होई गा, जैसे पूछन रेट बताइस कान खड़ा होई गा। हे सब्जी मंडी तो गिरगिट का रंग होई गवा, हे दुकानदारन का बढ़ी गवा भाव, टमाटर महंग होई गवा। हे टमाटर महंग होई गवा, दादा रे, टमाटर महंग होई गवा, माई रे, टमाटर महंग होई गवा, बपई रे। हे तनी एक चुपाई मार लो तो। का भा, मनई सुनि के मरचा लाग ग गनवा। इतना सुन्नर सुन्नर धर्या है टमाटर, मने बताओ। आज तो एकदम से मूड बना घरे चले रहन कि खरीदब घरे आ चटनी पीसब। बिना टमाटरिया का मैगी नाई बनाए नाठ रोज होई गए। आ जाओ ललका जिज्जी, हमें भात छौंके का रहा, बचा रहा, तवन हम कहन दादा बिना टमाटर का भात छौंकब तो कैसा लागी सादा सादा। जीभ है नौ हाथे का, अब खरीदे भर करेजा नाई है। अरे मनई भाव से लगाई लियो, तीनों जनी मिलाई के एक पौआ लई लेबै। झिन भरे का लड़िका कोरा में की छोड़ के घरे आ हई। एक पौआ मा दुई टमाटर चढ़ी, के खाई, के हग्गे जाई। ए हमार बहिनी जबान सुनो दादा। जिज्जी निहायत मनैया। अरे तो मनैया खजर है रे दखिनहिया तो बोली कस। देखते नाई बरवा उज्जर है मोछिया करिया। हाँ, कितने देर से तगादा करी था बाऊ। एक पौआ दिया तो जान जात मनई जा, तहार ईमान नाई सही है। अरे चलो, घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई काव? जाओ यहाँ से, टमाटर कुछ दिन के लिए भुलाई जाओ। अब्बा यहीं कहूँ से नौकरिया चाकरिया साहब लोग लिहैं, तोहरे लोग काव ले पैबू? चल रे ललकी दखिनहिया, इनसे तुराबाजी करे कोनो फायदा नाई है। धरिया रहो अपने छप्पर पे, ना सरिगा तो कहो का। चलो हो ललका जिज्जी। जाओ मनई, सरी जाओ संतोष है, लेकिन दे नाई सकत हो। चल रे, उनके मुँहे ना लाग, नाई दिहैं। जब महंगाई गए तो बहुत खौहुक मन कहत है भैया लोग, बहिनी लोग। आए रही टमाटर लेवे, इनके लोग का मुँह देखात है टमाटर खाए लायक। लाओ भैया, तू बताओ, का भाव लगा है टमाटर? भाव कहूँ 10 मेर नाई है, एक्कै मेर पूरे बजारी में है। तो भैया मुनासिब लगाइ लेते, दइ देते हो। केतना चाही? अब भैया जेतना हमरे जेठानी के मुड़वा पर धरवाए दिए हो, ओतना तो नाई चाही दादा, एक पौवा चाही। देखो, देखो कसेर खानी टिभोली मारी, मने वह हमरे जान पहचान का ठहर गए तो हम दइ दिहिन। कहो भैया, घर का मनई तुमसे पुछिहैं कि एतना महंग टमाटर है, वह हिसाबो से तू पैसवा कम लायो, उठवाए के ओतना दखिनहिया के जेठनिया के मुड़वा धइ दियो है, ई कौने रिश्तस? कौने रिश्तस का, कौने रिश्तस? पढ़े है उनके साथे, हमरे साथे पढ़वैया पुरान मिल गई तब दइ नाई दिया। तब तू हमरे साथे पढ़े होबो, तोहरे होस नाई है। अउ हमरे, हमहू कौनो ढेर उमीर का नाई है भैया, खाली बस मोटी है, होइ सकत है हमरे साथे तू पढ़े रहा हो। अच्छा भाग जाओ यहाँ से तो, जरूरत से ज्यादा तीनों जनी चाप्टर बनत हिउ। मने वन्हा हम अच्छे चीन्हित है, वन्ही गाँव में स्कूल रहा, पूरे जवार में कहूँ स्कूल नाई रहा, और कक्षा 1 से लइके 2 तकुल वह हमरे साथे पढ़े रही। हाँ, इनके लोग एकदम अनाड़ी हम्मै जानैली। कक्षा 1 से लइके 2 तकुल अपने गाँव में पढ़त रहन, वहीं एनहू आवत रहे पढ़े। तो भैया जतिया कौन हो, तू अपन जतिया बताओ। ई जात पूछ के तू टमाटर खरीदबू हो? जीजी, होइ सकत है कि ना हमरे जेठानी से प्यार उआर करत रही हुआ, प्रेमी हुआ उनका पुरान। तब तय का करे जतिया उतिया पूछे लागे बउरहिया, नीक से फुसलाए ले मनैया का, दइ दे टमाटर लइके चलो अपने राही। जीजी, जतिया यह नाते पूछे लागन कि अगर जात बिरादर के हुआत तो बियाहवो होत दोनों जने क, नाई जात बिरादर के रहा होई तो खाली व्यवहार व्यवहार रहि गए रहा होई हमारा जीजी। अरे ये से का लेना देना हमरे लोग का, मिठवाई लो मीठ मीठ बोल के लइके चलो अपने राही। कहो जीजी। हाँ तब और का, अपन काम बनता, भाड़ में जाए जनता। ई दखिनहिया बउरहिया ऐसे के बात पूछे लागई। आ जीजी नाई पूछब बस। हाँ, वहर मुँह करो। हे भैया, जेकर टमटरवा उठाए के दइ दियो है एक झउआ, वो हमार सग्गा जेठानी हुआ। हाँ भैया, घर ही का हमरे लोग होई। अगर तू अपने मुँह से कह देते हो भैया, तो केन दुइ दुइ टमाटर वनही हमरे लोग का दइ देती। अब अपने मन से काव मांगी? नाही हो गोलई, अपने मन से ना कहो, दुइ दुइ ठो बाँटब तो अराई जाई। वैसे गाँव भर के मेहरारू अब्बा देखिहैं तो लार टपके लागी, हम्मा पहुँचते लुक्का छुआ परी टमाटर पर, नाई तो नजराए टोनाई जाई। हे दादा, नौवो याद है गोलई। तो नाई सुनबो भैया गोलई। अच्छा चलो, जब इतने प्यार से भैया गोलई कहि दियो, तो दुइ टमाटर तुहें दइ दीत है। और कहा भैया गोलई, हाल चाल अच्छे हो? हो देखो, कुल बीत बिताए गब हाल चाल पूछत ही। का हो जिज्जी, नाई चलक है, ऐसे गरहुआई हम, लिहे लिहे। देखो भैया, तोहरे साथे पढ़े वाली बहुत जल्दी आनी है। अरे वो तो जैसे पहुँची तैसे हम देखि के पहचान गई। बस जुरते हम टमाटर उठा के उनके मुड़े धई दिहन, लेकिन वह हाल चाल नाई पूछी। उनसे नीक तो तोहरे लोग ही कम से कम हाल चाल पूछत हियो। हे जिज्जी, बउरहा है हो, बउरहा मेर है, लुटावे वाला हुआ, मीठ मीठ बोले रहो, अब्बे मिल जाई हमरे लोग का के झउआ। वह कुल तो हमहू सोची थे रे। अरे देखते जब पहचान गए तो हाले चाले कौन काम है? गोलई बाबू, तोहरे अस नीक मनई पूरे बाजारी में नाई देखेन दादा। तू बड़ा दिलदार हो, मने यह महंगाई में एक झउआ हमरे जेठानी के दिहो, तो के दुइ ठू देवे के तैयार होइ गयो हमरे जीजियो का। अच्छा ठीक है, दुइ ठू आपो लइ लियो। हे भैया, ए सैतिया ई हमार यह टमटरवा के सलदवा खाए के मना कहत है। लड़का है बाबू, अभी 15 दिन का है, सौरी में से जल्दिए निकरन है, दूधवा पियत है ना, यही मारा ई कुल चीजिया ज्यादा खाए के मना कहत है। चौर मुसुक्कन, दुइ ठू अपने में से टमाटर एन्हे दइ दिहो घरे। अब भैया हम तो सोचे रहन उसीन का मुरब्बा बनाए देबा मिठाहवा, हमरे लड़कवन के बहुत नीक लागत है। अब तो तू जौन अड़ंगा फंसाए दिहो कि घरे दुइ ठू यही में से ये मंगिहैं। ए गोलई भैया, बझौलहा काम ना करो, रहे दियो। अच्छा लइ लिया जाए आपो दुइ ठू। बड़ा नीक मनई हो दादा, तोहरे धंधा मा बरक्कत हुए। हाँ हाँ, ऐसे मनाओ दनाओ दुआ करो कि जौने फिर कहूँ टमाटर का ट्रक उल्टाए और हम भर लाई। आय, ई भैया टमाटर का ट्रक कहूँ उल्टा रहा भर ला रहे हो? हे हमरे लोग जान पाए होइत तो पहुँच गए होइत। अरे तो हमरे गाँव में उल्टा तो तोहरे लोग कैसे पहुँच जाती हो? लोड होई के जात रहा बस पलट गए। और वह समय खाली हम ही पेशाब करे निकरा रहन। अब देखन ट्रक उल्टा है, गयन 10 बोरा भरि के लाके रतिये रात घर मा धइ लिहन। तब्बे तो लुटावत हो। हाँ बाऊ, हमरे लोग जानी अब बउरहा है। हे तनी भाग जाओ ऐसे तो, तोहरे लोग तो ऐसन कहत हो कि जान परत है कि हो देखो, एक तो हम दियवे जात रहन, दूसरे हम बउरहो बनावे लागी। मने ट्रक के लूटन है, कहूँ चोरी किहन है? जब देखन ट्रक उल्टी गए ना केहू हानुक ना दानुक तो भर लायन। अब्बा हम जौन दिहे बाटी चौर मुसुक्कन का अब्बा उहो उठा के धइ लिया भाई। भाग ली दादा हम। हो देखो कस भाग गई चौर मुसुक्कन। तोहरे लोग भागो यहाँ से जाओ, नेकी का जमाना नाई है, नेकी करे लागन तो तोहरे लोग बउरहा जान गए हम। अब्बा हमहू ललकी दखिनहिया ही गोहार लगाइब, और कहूँ जो पुलिस होई और सुना, तो वहाँ तुहें टांग के लइ जाई ट्रक उड़ावे के जुर्म मा। अच्छा, अच्छा, रुको, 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 रुको। दू दू टमाटर लइ लो सब जनी, भाग जाओ यहाँ से। हाँ, जल्दी से निकर दियो। तो लाओ फटाक से दियो। हाँ, दीत है, दीत है, तुरंत यहाँ से निकर दियो। जल्दी से दियो, तब तो निकरब। हाँ, हाँ, दीत है, दीत है, दीत है। गठी गा, गठी गा रे ललकी दखिनहिया। हाँ, जिज्जी।